हैं? लुटाई देबे? एक एक रुपया जोड़ के हम बटोरित है और तू लुटाई देबा? हैं? तो का करें हम? का करें? मैं का लुटाई दियो, दे दियो कुल का? हैं? फ्री बटत है रुपया, अरे, लड़के रहे तो दे दिया। लड़के, हमरे लड़के बच्चे हैं, मैं लड़के बच्चन से ना मतलब रहत है। ना, बड़ा कंजूस है ई बनिया। लागत है जिला बलरामपुर मा जाए के परी, ओहका सबक सिखावे के परी। पैसा काटब सार हम, रुपया कटी तोहार। हाँ? मरियो ना जात है सारी। पता नहीं का करते हैं, लुटाई दिए हैं। हेलो, हाँ गौरा, ऐसा है, तू नैहरे मइहाँ अबे कुछ दिन और बिताओ, और हमें जाए के बलरामपुर मा, वहाँ जो कंजूस बनिया है, ओका सबक सिखावे के है। बहुत कंजूस आदमी है। ठीक है, जब हम आइ जाबे, तब तू आइ जाओ, ठीक है, नैहरे से ना? हाँ, ठीक है, ठीक। अब जाइत है अपने भक्त के पास और ओका सबक सिखाइत है। यही दुकनिया होय, चलित है, 1 रुपया आज मांगब। जल्दी कर रे, जल्दी कर, खाना खाए के टाइम होत है। का चाही हो? हैं? का चाही? अरे बोलो, बोलो, का चाही? दिमाग खराब कर दो गर्मी में, यहाँ का चाही? भिक्षान दे बच्चा। भिक्षान दे? अरे भिक्षा मिलत है? रुपया लाओ, का चाही बताओ? हैं? रुपया? रुपया दे, का चाही? नमकीन। हट, हट, हट। रुपया तो हमरे पास ना है बच्चा। अरे तो फ्री में आवत है सब, फ्री में होए? तो बाबा है तो दे दे। बाबा का आए हैं? अरे नीक खाओ, ठीक ठाक खाओ, काम धाम कर लो तनी, हैं? काम धाम नहीं कर पावत हो? कहाँ घर पे तोहार? हमार कौनो घर ना है बच्चा। तोहार कौनो घर ना है? हाँ। मारत खात हो खाली। हाँ। जाओ, ऐसा करो ना। ले, ले। अरे तू छोड़ो, ऐसा तो देखो 5 रुपए की चीज हुआ, 1 रुपया मिलत ना है तो हुआ। या इनके ऊपर ना गुस्सा हो। अरे गुस्सा ही कहीं ना यार। तोहरे, हैं? दुआरे मुहारे पास। अरे दुई हाथ दुई गोड़ तोरे बढ़िया से है, कुछ काम धाम कर लो, कैसे भीख मांगबो? भीख मांगा जाता है? अरे तोहरे दुआरे मुहारे पास। दुआरे मुहारे पास। फुटकर ना है हमरे लगे, फुटकर ना है। फुटकर ना है? नहीं, नहीं, फुटकर ना है। तो चल ले, तो बात बैठ, बैठ। फुटकर ना है हमरे लगे। तब के वहाँ पैसा है? फुटकर ना है हमरे लगे, अकाउंट में है, अकाउंट से हम कहाँ फोन पे चलाई थे, तू फोन पे चलाते ना होबो। हाँ, चलाई थे। चला। ले देखो, फोन पे बात। हाँ, हो, चलावत तो तू हो। अरे, अकाउंट खुलवा हमें बहुत दिन होइ गवा। बहुत दिन होइ गवा? हाँ। लेकिन रुपया तो हमरे लगे ना है भैया, रुपया तो ना दे पाइब हम। देखो, दे रुपया हमरे ना है। दे, दूसरे के मुहारा देखी भैया। हमरे ना है। हैं? दूसरे के मुहारा देखी। दूसरे के मुहारा देख लो, लेकिन रुपया ना है हमरे पास। नहीं है? रुपया भैया ना है, बड़ा दुकान खोले हो। रुपया ना दे पाइब, रुपया बहुत शॉर्टेज चलत है, गर्मी चलत है ना, गर्मी में बहुत शॉर्टेज चलत है। हट, हट, हट। इतना बढ़िया दुकान खोले हो। हट, हट, पैसा काट ले तोरे अकाउंट से। अरे भगवान तोर भला करिहैं। इनके तनख्वाह काटब हम। ऐसा करो, तो एक काम करो, तो 5 महीना बाद आओ। 5 महीना बाद? 5 महीना बाद आओ, पक्का तुम्हें 1 रुपया दे देब हम। पक्का दे देबो? हाँ, पक्का दे देब। पक्का? लिख के ले लो, 1 रुपया दे देब तुम्हें हम। ठीक है? पक्का? हाँ, ले जाओ। अरे तू, हाँ? जाओ, जाओ, जाओ। ना है कुछ, अभी ना है, 5 महीना बाद 1 रुपया मिली। ठीक है, ठीक है, हाँ, जाओ, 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 जाओ। ठीक भैया, ठीक। जा। देखा भाई, मालिक रुपया दे देबे, 1 रुपया 5 महीना बाद आई तो। ठंगा दे देबे 1 रुपया, 5 महीना बाद तू आई। कौनो मनई देखे हो कि 5 महीना बाद आवा है? अब आई जाए तब? अरे ठंगा आई जाई, नाई आई, लिख के ले लो, नाई आई। पहली बार साजन के टिंग, टिंग, टिंग। चले भैया, 5 महीना बीत गया, अब चली यही दुकनिया मिल ली दोबारन। अरे भैया, ये का करत हो? का भैया? का करत हो इसे से? अरे वीडियो बनावत रहे। कहाँ? या ये भैया। अच्छा, वीडियो बनावत। हाँ। और मालिक तोहरे कहाँ गए? हाँ, तोहरे। मालिक तो घरे गए हैं। घरे गए हैं? हाँ। अरे तोहरे मालिक जानते हो, 5 महीना बाद वादा करी ना, तो वो नहीं मुलाकात। तो घरे हैं। तो एक काम करो, घरे तो हैं, तो चलो हमें मुलाकात करवाई दो अपने मालिक से। चलो, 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 करवाई दो। चलो। चलो भैया, चलो, दुकानिया बंद कर दिए। चलो भैया, चलो। आप यहीं रुको, हाँ। हम देखिए मालिक कहाँ हैं। ठीक है? ठीक, हाँ। ठीक। चलो। मालिक, ए मालिक। ई का रे? तै का करत रे? दुकनिया? हैं? दुकनिया बंद के क्या? दुकान काहे बंद कर दियो? अरे वह आए ना हैं। के आवा है? चाहे जे आवा, दुकान काहे बंद भा? तू ही बताओ। अरे 5 महीना बाद बोलाए रहा, जेका वह आए, हमें मानत ना रहे। कौन जौन मांगे आवा रहा? हाँ। ओका भगाए देक चाही। हम कहा थे जाओ ना है मालिक। बताए दे कि मालिक ना है, मालिक आई है तब दे है। हम बताए ना तो कहते ना, घरा ले चलो, बहुत जरूरी काम है। अरे दुकान बंद करके तू चला आए हो। बताए ना कि मालिक ना है। अरे मालिक ना है यार, तू दुकान बंद के हो, कितना नुकसान भा बता, पता है तू है? हम मना करे रहेन ओका। अरे हम नाहीं जानत रहे कि ऊ चला आई यार, 5 महीना बाद ओका डेटवा वेटवा कैसे याद रहा? अब हमें का पता, कहे हो, तू ही कहे रहा। अरे भिखारी इतना इंटेलिजेंट होइ गए यार। अब होइ गए तबे तो आवा है, नहीं तो अइबे ना करत। बनिया के लूटे चला आई है। अब आवा है, कहो तो बुलाई। तो सुनो, एक काम करो। हाँ। ओका तो बुला के लेके आओ। हाँ। लेकिन तू रोयो। हाँ। अब पूछो ना, काहे रोइबो? काहे रोइबे? हम मर गेन। तू मर गए? हम मर गेन और तू रोयो खाली। ठीक? ठीक, ओका जान मिले कि मर गई। हाँ, हम मर गेन, रोयो। और रोयो, खूब दबाए के रोयो, ठीक है? खूब रोयो, खूब रोयो। हाँ, ताबड़तोड़ रोयो, खूब रोयो, हैं? हाँ? बोट बोट के रोयो। जब वो चला जाई, हाँ, तो हमें बतायो, ठीक है? ठीक, ठीक। हाँ, जाओ, हम मर गेन। ठीक। जाओ का रोते, रोते जा, रोते जा, रोते जाओ, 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 साला लेके आओ का, जाओ। जानो हम मर गेन। आजा बनिया तो मरी गए। महाराज, का हुआ? मैं तो मर गया बनिया। के? बनिया। का बात है? हाँ, मर गया। चलो देखा जाए, चलो। चलो, चलो। अरे बनिया मर गया। चले गए, छोड़ गए बनिया। कनिया नहीं गए, कनिया खराब रह दादा। अब रोवे के समय नाई। ये के रो रे, ये के रो, अब ये के रो, ये के रो। भैया, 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 चला गए। चला गए दादा। अब जो होना था वो हो गया। ना रो भैया, ना रो। अब एक काम करो, एक तैयारी करो। अब समय नहीं, इनका जो है इनके स्थान पे ले जाने का है। हाँ? अब इनका ले चलो। ले जाओ, नहीं तो अब यहाँ गंधाई जाइए। हाँ, चलो अब तैयारी करो, इनका ले चलो। चलो। तेज रो रे, तेज रो, हथवा पटक पटक के रो, तेज रो। अरे भैया, कैसे ले चलबो इन्हें, ऐसे ले चलबो? अरे इनका आखिरी चारा खटिया पे ले चले हम। अरे चिट्ठी उट्ठी बनावे के चाही। नहीं, लेकिन इनके आखिरी चारा खटिया पे ले चले। चलो ठीक है, तो बहुत कंजूस बनिया आए रहे। अब बहुत कंजूस बनिया। हाँ, इन्हें ऐसे ले चलो तब। चलो आओ भैया, उठवा लो। आओ, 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 आओ। अरे उठाओ। उठाओ, अरे उठाओ, एक जने। उठाओ, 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 उठाओ। अरे। गुलोरिया हो जा, गुलोरिया हो जा। अरे, ऐसे उठाओ। अरे, कनवा उठा। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है, सत्य है। राम नाम सत्य है। उठ जाओ बनिया, उठ जाओ, नहीं तो अब जार दे हैं, फूंक दे हैं। अरे सार, तू हम्मे सिखइबो? सिखावे लायक हो तू? रो तू, खाली रो। अरे दादा, हो अब जर कई राख होई जाबो बनिया महाराज। अरे दादा, ला भैया, ला फूंको गोविंद है। चलो जलाओ, लाओ। हाँ? हाँ, ले जलाओ भैया। हाँ, लाओ। अब इनके जो इच्छा है, पूर कर दिया जाए। हाँ। बनिया, फूंके जात है। ना कंजूस बनिया है भैया, ये मरे नहीं डरा थे, बताओ। धनी उठो, उठो रामधनी, ते रामधनी, हम तोहरे जिससे बहुत प्रसन्न होइ गए हैं। मांगो, का मांगत हो? अरे भगवान, हम्मे कुछ ना चाही भगवान, जौन 1 रुपया तू कहे रहे हो लिए खत्ती, ऊ ना मांगो बस, बाकी सब चकाचक है। आए? ठीक है, चकाचक।